मैं हूँ समय। इस मृत्यु लोक पर जब भी कोई पाप हुआ है, तो भगवान खुद आके उसे मिटाया है। लेकिन इस बार कोई पाप और पुण्य की बात नहीं है। बात बस इतनी सी है कि इंसान अब मेहनत नहीं करना चाहता है, मुफ्त की रोटी खाना चाहता है। ऐसा ही हाल इन तीनों का है। ये जो तस्वीर में दिख रहे हैं, दाहिने तरफ जो बैठा है, उसका नाम चंगू है और जो बाएं तरफ बैठा है, उसका नाम सोमई है और जो बीच में है, उसका नाम ढकेलू है। ये तीनों छोटी मोटी चोरी करते हैं, लेकिन इनका पेट नहीं भर रहा है। बिना मेहनत करे बड़ा आदमी बनना चाहते हैं, लेकिन यह बिल्कुल गलत है। पृथ्वी लोक पर आए हो तो मेहनत करो, लेकिन इस बात को ये तीनों नहीं समझ रहे हैं। तो मुझे इन तीनों को सुधारने का मौका मिला है। धन्यवाद। आइए इन्हें देखते हैं। आँय रे चंगुआ। हैं? ये बताओ। हाँ। मने ये हम सब ऐसे मरा जाई गरीब है? नाही, अंबानी बनबो। काम एक पैसा के नाई करे, खाली बैठ के डोलाए रहो, डोलाए रहो। राजा बने, खानदानी गरीब हो, खानदानी नहबो। अरे चूतिया, ई बताओ कि मने गरीब हम सब कब से रहबै? शाम के यहाँ, रात के यहाँ चोरियो नहीं की, जात हो कइ आओ, हम जाइत है तो कइ लाइत है, और तू जात हो तो पकड़ हूरा जात हो। इस तो कहित है कि कुछ करो, ये छोट मोट से ना काम ना चले वाला है। तू बताओ। अरे हम मने कलिहा गएन ना, चुराए लेके आयन। चुराए लाए से का हो, का हो? अपने दादाजी के बक्सों में गए रहे, कुछ नहीं मिला तो आई फुटके चुराए लाए। गंधैला के रे। बड़ा सुंदर लागत है। सही। रहस्यमय खजाना। अरे रे, ई तो खजाना के नक्शा मिलि गा रे। हाँ। अरे हम सब अमीर होइ गएन बे अब। हाँ? अब टेंशन वेंशन ना रे, खजाना मिल गा। देख तो, देख तो, लेकिन हियाँ जावा जाई कैसे बे? नक्शा तो कौन मेर बना है? देखो तो। अरे, यहका तो हम जानित है। आय? हाँ। तो ई घर होइगा। अरे, ई घर ना होइगा। ई गाँव, गाँव, पूरा गाँव है। हाँ। ई देखो, रास्ता बताइत है। पहिले गाँव से रास्ता स्टार्ट है, ई गाँव। ई रास्ता गाँव से। आगे चल के तालाब बड़ा वाला, बड़ा तालाब, पखरा, पखरा। अरे कुकुरऊ अगवा, पखरा कहाँ आई जाई, पेड़ पाल लाग है बे। ये सुनबो बतिया, जुरते पखरा मिल जाई, इतना भारी है कि इतनी भारी नक्शा में बना है। हाँ। यमहा छोट बना है, बहुत लंबा रास्ता है। अच्छा, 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 ठीक, ठीक, आगे पखरा मिल गई वाला। पहले गाँव, पहले पूरा गाँव पार होबो। हाँ। कुछ दूर जाए के बाद में फिर तालाब के पास जाबो। वहाँ से फिर जंगल के रास्ता मिली। अच्छा। जंगल, जौन हाँ, हाँ, हाँ। वो सब तो ठीक है, लेकिन ई बघवा वाला हमरे समझ में ना आवत है, ई का करे के है यमहा? ई तू ना समझ पेबे, हियाँ ला हम बताइत है यार। ई जौन बघवा है, ई सब मिले के बाद मा ई बघवा पहिले तुहका खाई ली। खाई ली? यार, तब ई बघवा तोहरे नवरिया तो है। अरे, तो हमरे नवरिया है, ऐसे का मतलब यार, हम इन वहाँ हैं? अरे, ये सब छोड़ो, पहिले खजानवा कहाँ मिली, ई बताओ। अरे, तोरे कंटूटुर के रे, कंटूटुर के रे, ई बताओ, हमन खजानवा तो मिलबे करी। हाँ। पहिले बघवा एका खाई ली। यार, खाई तो है, ये है। हम ना जाबे यार, तोरे सबके साथे यहाँ। सुनो। अरे सुनो भैया, ये जंगल में जाबो तो बाघ भालू न मिली तो हुआँ आदमी मिली है। अरे तो हम ही घूम घूम हाँ यार। हैं यार। हाँ यार, पढ़े लिखे ये आदमी भाई सही कहते भाई, हम लोग जान नहीं पाए यार। ये अनपढ़ भरे लेकिन दिमाग लगाए लेगा यार। भाई, जंगल है तो सियार भालू तो मिलबे करी है यार। हम लोग रास्ता बदल के इधर से चला जावा जाई। हाँ, हाँ, सही कहा। तो ऐसन है, एका रखा जाए। और अब तू ताकत का हवा बिज्जू निकाले, चलो बैग वैग पैक करो। हाँ, तू ही रख लो, तू ही रख लो। गिरायो ना? नाही, नाही। ना कहूँ हेरुआयो? हाँ। बैग वैग बांध ले, सुन, सतुआ पिसान सब, इप्स चिप्स सब बांध ले। रस्तों में भूख लागी, मर जाबो भूखन। हाँ, और उधर से तो हम सब राजा हइये हन। या जल्दी पैक करो, जल्दी पैक करो। कहाँ मरि गए यही कुल मिले बाप, वहाँ लूट लिया दूसर मिले। का चलो? ई कवन मेर है तू सब? कौन मेर? अरे, रहू हुआँ जाए के बराती में, हाँ। बराती नाहीं जाए के तो फिर चोरियो तो नाहीं करे के है, तो काहे ना पहिर के चली? तो पैसे पैसा होइ जाई। और ओकरे बाद सेठ बन के आवे है। चलो, हुआँ सेठ, यहाँ सेठ बनी है, हुआँ सेठ बनी। ओ चंगुआ, हाँ? ये बताओ कि कुछ खाए पिए के बानी बे? अरे सतुआ पिसान सब लाए हैं, तू टेंशन ना लियो। सतुआ पिसान का, पिसान का ही कौन काम रहा बे? अपने तो मस्त कह रहा है कि पिसान लेके आओ। हम कहे ना मर जाओ तो मर जाबो, बताया हो अपने कहे रहे हो। उल्टा देख ले, बोले ना। ठीक है, ठीक है, चलो मरो और का, हम मरो, तुम सब मरो। आए हो ढकेलू भैया। हाँ। एकरे बाद तो हमरे सबके पैसे पैसा रही कि ना? बहुत पैसा। आए हो, हाँ? ढकेलू। आए। समैया कितना दिया वो? उन सब यार वगैरह दे के परेशान ना रहो। आई गवा कहाँ? नहीं है। अरे कहाँ गायब होइगा? अरे बाप रे बाप। अरे का कौनो उठाई तो नहीं लइगा बे? बघवे तो नहीं लइगा? साले कन तू तुर के रे, हियाँ कहाँ बाघ है बे? अबे मेन जंगल उधर पड़ा है। अरे पिछोट हियाँ बताई रे बाप। अब बताओ, भाभी मर गया रे दादा। अरे गोहराई के देखो, पता नहीं वल्ला हुई तो। हैं? पहले न कारण करे लागत हो। तैन गोहराओ, तैन गोहराओ, गोहराओ, जल्दी गोहराओ। ओ समैया। या देखो। अरे तो जिंदा है हो। अरे मारे वारे करके प्लान बनाए हो का? एका मना कहा थे तू का सही मार डारी। ससुरऊ नहीं के हियाँ जान पड़े सोफा पाया हो। सोफा मतलब पर हियाँ लेटा हो। नींद मिलत है। अरे तू का रास्ता बतावे के ना चाही। गोहराए थे कोई सुनते ही ना है, चले फिरे खब्यास ना है, 3 किलो, 4 किलोमीटर पैदल से गोहराए थे, सुन लियो भैया, सुन लियो। सुन लियो, उठ बे, उठ। अब हम भैया हुआँ जाए ना पइबे, हमें घरे हमरे पहुँचाई देउ। हैं? हमरे बस के ना है। घरे पहुँचाई देउ? अरे तू का भगवान के यहाँ पहुँचाई दिया। अब इतना रास्ता में इनका जाई घरे, एक काम कर, एक पकड़ एक गोड़वा, और ई हथवा, अब टांग के ले चल बताई। अरे हम ना जाई पाई। उठाओ, ऐसे उठाओ। ऐसे ले चल का बहाई दिन जाई, अब्बे पकड़ा गए कहूँ भालू वालू मिली हो, फेंक दिन जाई। तो हम ना जाए, हम बताई दे बाबा सपने। अरे भैया। अरे दादा रे दादा, बहुत बुरा चढ़ाई है बे। ए, उतर जा रे। हम बताई। एका, उतार एका। हम तब भाई जाबे, तब दुई हिस्सा लगइबो, दुई हिस्सा में आधा आधा तोहरे लेबो, एक हिस्सा अकेले हम लेबो। तब हम जाबे। देखो, इनके हिस्सा, हिस्सा ये भी है। और का? पहले हम पहुँच है। हाँ। आधा हम लेब, आधा हम तू दुई जने लेबो। जानित हमहिन पूरा रस्तवा है। अरे जानत तू कस के आधा लेबो, आधा हम लेब, पर्चा चोराए लेके हम आए ना। चोराए लेके? और का घरा हमरे रहा। अच्छा, पहले हुआँ चलो यार, तो बताई चल हिंद ना तो आधा देख कहो पहले हम। अरे यार, अबहीं मिला ना है, पहले वही लबर लबर किहा हौ। पहले पहुँचे जो हुआँ तक। चल, पहले पहुँची है ना, वहाँ लबर लबर किहा है, हिस्सा लिए है। अरे मिलगा, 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 मिलगा। अरे कहाँ भागत हो यार? तालाब होई मिला है, कोनो शेर भालू नहीं मिला है। जरवावत है ससुर, मारेगा, मार, मार, तालाब मिला है। वो जान के जरवावत है। मार। अरे तालाब बताई थे भैया, काहे मारे लागे हो? तालाब तो ससुरऊ ने ए, मैं कौन बतावत है? शुभ काम में आराम से बताए ना कि प्यार से बताए तो भाई खुशी के मारे अब मर मराई जाओ तो यहाँ टांग लेके जाए के पड़े। तालाबवा सही कहा थे रे, यह लागत है। अरे यह तालाब हो, इतना भारी तालाब है। देख तो भैया। यहाँ हो, यहाँ हो, यहाँ हो। हमरे समझ में ई ना आवत है, तालाबवा तो मिल गया यार, लेकिन जाए कैसी है हम सबका? हमें तो लागत है यही रस्तवा हुए। अंदरवा हुआ मर जाबो, गढ़ा हो यहाँ कूद जाबो, आगे डूबो है। एक ढकेल दे, जा तहीं जा आगे, जा। अरे यार, तो जाबो ना तो रास्ता कैसे मिली? ई है अनपढ़, ये कहीं सुने के नाहीं है, तो अपन कौन दिमाग लगाओ, बताई। नक्शवा में देखी थे, रुको यार। खजाना ढूंढने आए हो? ई का बोलत है? ई का बोलत है बे? लागत ही पनिया जादुई, तालाब जादुई, यही बोलत है। चुप्पे रहो, कान टूट टूट के रे, सुनाई दो हमें का बोला। डरो मत बेटा, हम तुम्हारे लिए ही आए हैं, तुम्हारी मदद करने। तुम्हें रास्ता नहीं मिल रहा है ना? कोई बात नहीं, ऊपर जाओ, ऊपर तुम्हें एक टूटा फूटा घर दिखाई देगा, वहीं तुम्हें मिलेगा जंगल जाने का रास्ता। ठीक है महाराज। ठीक है, जय हो, जय हो। अरे यार, यही तो मनो बदरा बतावत रहा। हाँ। अरे वो बदरा हुए कि आकाशवाणी बोलत रहा? यार, वो है, वह है, बने, वह है आकाशवाणी। तू गंवार वाली बात करत हो। चलो, आओ, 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 चलो। ये हमारा रास्ता कहाँ है यार? कहूँ दिखाता ही ना है। हे, रुक, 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 रुक। वाह, मिल गा। जी का? सुन, ससुरो मर जाबो। पहले एका भेजा जाए, जाए वहीं, पता नहीं हम कहाँ खाई वाई लगा हुआ। सही कहा था। है? हाँ? वो देख का हुआ? का हुए? हाँ। अरे वो पता नहीं का लागत है, वैसे भयानक चीज लागत है। कहाँ? हाँ, तो हम देखी रहे आओ। नहीं तो हम तो आगे ना जाते। अरे बाप रे बाप, ये कहाँ गा रे? अरे लागत है उ गवा पूरा खजनवा लूट ली रे बाप रे बाप। यक बयक कैसे गायब होइगा? हमें लागत है उ कौनो जादू वाला सिस्टम रहा। चलो जल्दी, नहीं तो लेके चला जाई। हैं? हमार कपड़वा कसके बदल गा, नवा नवा पहिर गा। चलो भवा जोन अच्छे भवा, लेकिन जंगलवा यहाँ हुए। नक्शो में देखी तो जंगलवा तो यहाँ हुए, और जब तक नरेश भैया आवत ना है, जब तक चली हम खजानवा पूरा लूट ली और लूट लाट के यहाँ से निकरी। ई का रे? तो हमार सबके कपड़वे आधा होइगा बे। कच्छी बचा है। वो सब छोड़, समैया कहाँ गा? वो तो हमसे सबसे पहले आवा रहा, चलो हेरो तो। कैसी मर गई, कुल तो लुटबे नहीं लाग है। समय के पास नक्शा, तो समय के पूरा खजाना। हमसे चालाकई, यानी कि समय से चालाकई, पूरा खजाना हमार, पूरे खजाना के मालिक। खजाना में से नहीं दू जन का फूटी कौड़ी एक नाई दे। अरे बप्पा रे बप्पा, ई कहाँ मरी गा रे ई समैया? हमें लागत है कि नक्शवा लिहा रहा कि अरे कुछ बाप रे, बाप रे, अरे, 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 का हो रे? का भावे? अरे उधर कुछ है। कुछ है? हाँ। अरे ई ससुर तू डारी हमार गोड़ हाथ। खात है रे? अरे तो तोहरे सब कहाँ रह गए हुए? ये रे तो तोका सबका पूरे जंगले में यहाँ। कहाँ पे मर गई इस रात ना दिया? ये हम अगवा गए, हम जाने कि ऐसी तोहरे सब अगवा चला आए होबो। और ऐसे छोड़ के हमें ना जाए भैया। यहाँ अकेले नक्शा लेकर पूरा खजानवा के चक्कर में तब भाई भागत चला गया है। अरे नाही भैया। अरे कौन तू तुर के रे, कहाँ रह गयो रहा तो मार डारी तू का यही जंगल में। तू ही सबे ओमन हमें पहले अग्गी ढकेल दियो। अब जौन भा जौन पहले हमें भोगी थे, पूरे जंगल में खजानवा पायो कि ना, खाली बताओ। अरे हम खजानवा हेरत रहन कि तोका दू जन का हेरत रहन? ये हमें सबका बताओ। झूठ बोला था, अच्छा, चलो। खजाना दे, खजाना दे। अरे खजाना। अरे नक्शा। हाँ, नक्शा ले लियो, वो मन हम जान पहुंचन तो अब ले पहुंच जाते हैं। यह दिया खाओ होशियारी या का है? अरे तो तोहरे सबके बिना कहाँ पहुंच जाते हैं? तोका सबका बताते लेके चलते हैं। अमन देख, हम सब जैसे जंगल में आए गवा गा। हाँ। अब खजानो देख कहाँ है जंगलों को देख। हे, सुन, सुन, चल, ऐसे आ। अब भाई, जंगल में आई कौन का है? तो बघवा ऐसे मिली, तो यही के यहाँ तो भेजो, समैये। समैये का खवाई दिया जाए। बस, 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 यही खा। हे, हाँ? ऐसे चल, ऐसे। ऐसे, ऐसे तो हम जाब नाही, उधरे सब पे आए ना, कुछ बोलत रहा उधरे। तक, तू क्या करे, हम सब भाग जाए पिछवा। पछवा हो? हाँ। इतना घना जंगल है कि देख के वैसे गांड फाटत है, तो आगे आगे हमें कुछ चलावत है। का है का बाबू? रे? अब हम आगे ना जाबे। ठीक है बे। हाँ, अब आगे तुम्ही सब चलो, हमें कुल मिला के बघो से खवाई। सुन, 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 सुन। ई कहतो रहा के गांड फाटत है, एके फाट का लागत है। चलता आगे, चल तो। हाँ, चलो, हम पाछे, चल तो। पाछे चली। हाँ, चल पाछे चल। अरे, हम डराए वाले में के हुए यार। हाँ, हाँ, हम जानित है। का भाव? का बरे, हम भाई लागत है? सामनवा देखो, सामनवा। अरे, सामनवा तो हमार है। अरे, सामनवा ना, अगवा देखो, अगवा। का हुआ अगवा का? अरे, अगवा तो चच्चा खड़ा है। अबे, जंगल में पकड़ू तो हर अरे, वो चच्चा ना है। सबका ही चच्चा है भैया। अरे। का भरे? का भा? बप्पा। बप्पा? तुका बप्पा याद आव। बप्पा क्या होते हुआ? हम होई, एका बप्पा हिया, तो बप्पा हिया ना है। बप्पा याद आ के तोहरो वही के फाटे लाग। अब बहुत मिर्गी आवे लाग रे। का? ये का, का बाबू मारब। आ देखो, ई का हो। यहाँ बच्चा। हाँ, हाँ, बताओ। इतनी भयानक जंगल में क्या करने आए हो? घूमने आए थे। ना, ना बच्चा, इस जंगल में कोई इंसान आ ही नहीं सकता। यहाँ पर वही इंसान आ सकता है जिसके पास खजाना का नक्शा है। जानी का बारे, ई कौन में भूत होई बे? बहुत खतरनाक भूत है। अरे, ई तो सब जान गो। हाँ, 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 भगवान, हाँ, हाँ, हाँ। सही कहा तो हम सब वही करे आवा का। मैं जानता हूँ तुम खजाने के चक्कर में आए हो, लेकिन मैं तुम्हारी मदद करूंगा। अरे प्रभु, कौनो में पहुँचाए दे प्रभु, कौनो में, हम सब दुई दुई बाघ मिले हैं प्रभु। ठीक है बच्चा, तुम लोग दक्षिण की तरफ जाइए, वहाँ पे आपको खजाना मिलेगा। दक्षिण कैसी है? अरे हियाँ चलो, फिर कहूँ देख लेव दक्षिण कैसी है। चल। तो ज्यादा दूर नहीं बचावा। हाँ, हाँ, ज्यादा दूर ना। का भैया? अरे बिल्कुल अंधारा है हो। ई पेड़वा तुका सबका देखान? का? देखान? हाँ। अरे तोरे नहीं बिलगा था कि पेड़ है गवा? हमरे नहीं देखान, चलो। नहीं। अरे, वो का लिखा है जंगलवा में यार, देख तो। का लिखा है रे? यहाँ पर है खजाना। खजाना? खजाना। हाँ, मिल गया। खजाना। अरे, वाह, वाह। अरे, पहले वही ना मारा जाओ, मार दे बब्बा या खात। देख, देख, कहाँ है? ई नहीं समझ में आवत है। हाँ। लिखा यही है तो यहाँ है कहाँ बे? अब यही कहूँ होई एका, लेकिन खोदे के पड़ी तो खोदा कैसे जाए? खोदा कैसे जाए? हाँ। का खोदबो? अरे जमीनिया खोदे का यार। अच्छा, अच्छा, जमीनिया? हाँ। ऐसा ना जंगल मा से जा कुछ सुईला अरकन लुकड़ी लेके आओ। लुकड़ी? अरे कुछ मिल जाई, लेके आओ जल्दी, यहीं कहूँ खोदा जाए। जा। ए, तहूँ चल ले। अरे चल, अरे दिहुआ के ले लूटे। अरे, कौन बोले? हाँ, खोदे। अरे, बताए नहीं पाए रहा हम वही। तो मने कहा दिया था, तो पकड़ो एका। उधरे दूरे बैठो। अरे बताइत है, बताइत है, बताइत है, रुको। रुक, ए, रुक, रुक। ए, रुक, रुक, रुक। यही कुल मिले, वह हमरे बाबा बतावत रहे, इनके कुल के कहानी आजमाना हुए। हाँ। यहाँ से भागे जुगाड़ लगाओ, ससुरो भूज खाई ली है। मैं हूँ समय। समय?